ए डॉक्टर, ए, तनिका सुनो, उ जौन कोरोनवा का सुइया तू हमरे लगाए रहो भइया, डॉक्टर साहब, वका इज्जत के साथे देहिया में से हमरे चूस के निकार दियो। यक्को बूंद नाहीं रहे के चाही हमरे देहिया में, एका बताइ दीत बा साफे तुहैं। नाहीं, मामला बहुत बिगड़ जाई, एका बताइ दीत बा। अब मामला बहुत बिगड़ चुका है, पानी सर से ऊपर बहत बा। और हम पहुँच गए हैं यहाँ तक। अब एका तोहार भलाई यही में है कि कोरोनवा के जौन सुइया हमरे देहिया में डारे हो, ओका तू सुरुक के निकारो फिर से, समझो? हाँ डॉक्टर साहब, हमहू वही खरतिया हन। और भाई, मामला बहुत बिगड़ गया बा। ई समझ लो कि डॉक्टर साहब आप हो तो इज्जत सम्मान दिया जात बा, बस यह जान लियो। नहीं दूसर केहू होत ना तो अबलिक लथियर लथियर ही घिर्राए घिर्राए मारा जात पहिले, ओकरे बाद सुइया निकलवावा जात। तो इज्जत के साथे बस यह समझ लियो कि जौन डारे हो इंजेक्शनवा देहिया में हमरे कोरोनवा वाला हमरे सबके, ओका तू निकारो चूस के, तुरंत निकारो, ओकरे बाद कोनो बातचीत होई। अरे तुम लोग पागल हो क्या? हैं? सुई कैसे हम निकाल देंगे? हैं? पगलैठे हो का एकदम? हैं? अनपढ़ गंवार कहीं के। सुई जो एक बार शरीर में चली गई है, उसको हम कैसे निकाल देंगे? दिमाग खराब है तुम लोगों का क्या? पता नहीं कहाँ से चले आते हैं एकदम। आज सुबह से पगले लोगों से पाला हमारा पड़ रहा है, एकदम परेशान हो गए हैं हम। कोरोना का सुई निकाल दो इनके शरीर से, जैसे लग रहा है कि खिलवाड़ है सब। ए साहब, कहित बा ना, सब्र का इम्तिहान न लियो तू। जौन कहित बा ओका चुप्पे से कइ डारो, हंगामा न मचवाओ, बस यही में भलाई है। काहे से मूड हमार बहुत बा गरम, और बाद में पछताबो बहुत। यही नाते कहित बा कि वो सुइया कोरोना वाला जौन लगाए रहो, ओका हमरे देहिया से निकाल दियो, चाहे जैसे निकाल दियो ओका, चाहे चूस के निकारो, चाहे जैसे निकारो। जब कोरोना की सुई लग रही थी, तब लाइन लगी थी, तब मार एकदम अकतई मचाए थे कि हमको पहले लगा दो, हमको पहले लगा दो डॉक्टर साहब। अब जो है सुई निकाल दो शरीर से, हैं? जब मर्जी हो आओ, जब मर्जी हो जाओ। अभी सही सलामत खड़े हो, चले जाओ, नहीं अभी बुलाएंगे पुलिस और चार चार सोंटा पड़ेगा गांड पे। सब दिमाग अभी ठंडा हो जाएगा, जो पगलईपन छाया है ना दिमाग पे, सब निकल जाएगा। जो पागलों वाली बात कर रहे हो, कोई सुई निकाल पाता है शरीर से? जो इंजेक्शन चला गया है बॉडी में, वो कहाँ से निकलेगा? ए डॉक्टर, अब्बे तोहार डॉक्टरैया हम पूरा तोहरे पिछवाड़ में डार देबे का बताई दीत है। तू वहीं जानत नाई बाटो। जब से न्यूज़ सुनेन है, नींद नाई लागत बा हमरे, समझो? और तू ज़्यादा बकर बकर ना करो। भलाई यही में बा कि सुइया दियो निकार देहिया से हमरे, और नाई तो अब मामला जाई बिगड़। तू जौन बकर बकर करत हो, अब बोले लायक नाई रहबो। डॉक्टर चड्ढा, जब तू जानत रहो कि कोरोना के दवैया गड़बड़ बा, रिएक्शन करी बदिया में, तो तू काहे लगायो? हैं? जानबूझ के तू काहे लगायो सुइया? एकर जवाब हमें पहले दियो और बहुत बकर बकर ना करो, ठीक है? इतना जानकार हमहू बाटेन। तू बस भलाई यही में है, चुप्पे चाप से जौन है निकार दियो सुइया, और नाई मामला जाई बिगड़, बाद में तू पछताबो बहुत। अरे तुम लोग पगले हो क्या? मेरे कहने से इंजेक्शन थोड़ी ना लगा था कोरोना का। अरे सरकार ने आदेश दिया था, हमारे अधिकारियों ने, ऊपर के अधिकारियों ने आदेश दिया तो हमने लगाया। जाओ ऊपर बात करो इसके लिए, हम थोड़ी ना इसके जिम्मेदार हैं। हम तो मुलाजिम हैं, जो आदेश आएगा वो करेंगे। जाओ सरकार से लड़ो, ऊपर अधिकारी हमारे बैठे हैं उनसे लड़ो। मुझसे जो आदेश दिया गया मैंने किया वो। देखो साहब, ई सब हम जानित नाई, हम तो खाली तुहैं चिन्हित है। तुहीं लगाए रहो और तुहीं जानित है और तुहीं निकरबो करबो, समझो? और नाई निकरबो तो तुहीं मारो खाबो, इहो जान लियो। एका साफ स्पष्ट सुन लियो तू। ए बवाली, लागत है डॉक्टरवा मानी नाई, लाओ डंडवा उठाओ बताई, एका पहिले सोझवाई दिया जाए, ओकरे बाद निकलवावा जाए इससे। अरे रुको रुको, काहे गरमा रहे हो इतना? चलो ऑपरेशन थिएटर में चलो, अभी पूरा ब्लड निकाल देता हूँ तुम दोनों का, अभी दिमाग ठंडा हो जाएगा। का हो बवाली, यहाँ कैसे का डॉक्टर साहब से भिड़ गयो हो? कौन दिक्कत है तोहरे सबका भाई? का बकझक किहा हो यहाँ डॉक्टर साहब से, हैं? अरे पेलई काका, का न्यूजवा नाई सुनेउ का, हैं? देखत हो हाहाकार मचा बा, जौन कोरोना के इंजेक्शनवा लाग रहा, ओसे हार्ट अटैक होत बा, तमाम सब मरत बा। टीवी देखे ना तब से हमार माथा गरम होइ बा, हम तो वैसे लागत बा हार्ट अटैक से मरि जाब, इतना परेशान बाटेन। अब तुहाँ कौनो फर्के नाहीं परत बा। वह डॉक्टर के लगाए रहन, हम कहन कि तुहीं लगाए रहो, तो ओका निकार देउ इंजेक्शनवा। अबे कहत हैं कि नाहीं, हम नाहीं निकारब। तो ई कौन बदतमीजी हुए? यही खरती होत बा बवाल। जाओ बउरहा नहीं के। टीवी देखत हो तुम, टीविया में न्यूजवा वाले जनते हो आधे ज्यादा झूठ बोलत हैं, हैं? ई तुहाँ नाहीं पता रहा? मैं टीवी देख के कूद परत हो, केहू हत्या मर्डर न कइ दिहो कहियो टीवी उवी देख के। नाहीं मजा लिए वाले ऊपर बैठा रहिहैं, तोरे सब लड़ भिड़ के अपने मरि जाबो। मने बताओ, इतना मनई के लाग बा कोरोना के टीका, देश के पूरी जनता के लाग बा, दुनिया में तमाम देश में हर जगह ही लाग बा, हैं? कुछ बुद्धि दिमाग भगवान दिहे बाटे कि ऐसे पैदल चलाए रहो, हैं? कुछ इस्तेमाल करे के चाही ना। अरे चुनाव चलत बा, जनते हो, तमाम राजनीति हुआ करत है, काव सही है, काव गलत है, वो तो बाद में पता चली। तोरे सब पहिले में कूद कूद मरि जाबो लागत बा। पेलई काका, देखो भाई, मजाक न किहो, समझो, जिंदगी मौत का सवाल है। अगर ये न्यूज गड़बड़ है, गलत है, तब तो ठीक बा, और अगर ना गलत होई तो जिम्मेदार तुहीं होबो, एका जाने रहो। हाँ भाई, तू एकदम निशा खातिर रहो, तू जाओ, दवाई खाओ, सो, कौनो दिक्कत नाई बा, कौनो परेशानी नाई हुई हो। जाओ, टेंशन फ्री रहो। अरे मरे को तो अबलिक मरि गए होते, जब कागज पूरा होई ऊपर से तबे मरबो, बस ना मरबो अरबो, परेशान ना हो, जाओ। तब हो बवाली, चलो। तो पेलई काका कहत हैं कि वो फर्जी न्यूज है, टेंशन फ्री रहो। हमरे सब झूठे कूद परेन, हैं? चलो चली भाई घरे, डॉक्टर साहब का उल्टा सीधा कहि दिया गए। भाई डॉक्टर साहब देखो माफ किहो, जौन भूल चूक भय होई। दर्शक लोग भैया, तनिका वीडियोवा लाइक शेयर कइ दिया करो, और जे भैया चैनल पर नया हो ते सब्सक्राइब कइ दिया करो भैया, थोड़ा सपोर्ट करो। और चुनाव का माहौल है, तनिका हौफा उफा से भैया दूर रहत जाओ, कौनो भी प्रकार के, ताकि समस्या ना उत्पन्न हो पावे। हाँ दर्शक लोग भैया, हौफा उफा से दूर रहो, चुनाव में सुरक्षित रहो और वोट डारे जरूर जाओ। और जात धर्म ये सब देख के ना वोट डारो, अपने स्वेच्छा से, अपने बुद्धि विवेक से। जे लागे कि बहुत अच्छा है हमरे लिए, अच्छा काम करी देश के लिए, देश के विकास करी, रोजगार पर ध्यान दी, जनता पर ध्यान दिए, ओका अपने मन से, अपने खुले मन से चुनो। कौनो जोर जबरदस्ती या दबाव में केहू के वोट कतई न दियो। इहे एक ठो अधिकार मिला बा, ओकर प्रयोग करो भैया लोग। और थोड़ा कमेंट उमेंट कइ दिया करो भैया, जौन गलती उलती हुए बताइ दिया करो, अच्छा बुरा जौन लागे।